चुनरी, नैहर में यरऊ मैल कैला चुनरी। अरे मैल कैला चुनरी, मैल कैला चुनरी, नैहर में यरऊ मैल कैला चुनरी, नैहर में यरऊ मैल कैला चुनरी, नैहर में यरऊ मैल कैला चुनरी। नाई फुलगेना, रामो राम बताइत है, हम नाई मैल कैन है चुनरी। काहे खत्ती हमरे ऊपर लांछन लगावत हो? हम रामो राम बताइत है, जवन कसम खाए कहो तवन कसम खाई ले, लेकिन हम नाई मैल करेन है तोहार चुनरी। आय, ई का कहत हे रे करेठवा, हम कब कहेन है? अबहिन त तू ही तो गनवा गावत रहे, मैल कैला चुनरी नैहर में यरऊ। इही के नाते हम कहेन लाओ, कहे बिना हम बहुत जरूरी है ना, ई सारा इल्जाम हमरे ही ऊपर आई जाई। अरे दादा हो। बहुचट कहूँ के, मने हम तुहे का करे कहे जाए, हम है तुमसे कौन मतलब बाय? ऐसन ना कहो फुलगेना, रामो राम बताई त ऐसन तू कह दे तो हमार करेजवा सर फाट जात है। अब ते हमरे पीछे पीछे दौरा ना कर जाने। वैसे एक दिन हम चौराहा जात रहन, और ओकरा में झगरो साइकिल लेके ते पीछे पीछे चल दिए। और ढुरकुलिया का, ओका चिथरुआ का लेके हरदम दौरा करते हो, संगरी जावा वावा ना कर, नहीं पीट पाट दिया कहियो, लागे सही हो जाबे ते। अरे फुलगेना, तो हमें इतना मात, इतना मात, हम यही के नाते पीछे पीछे जावा करी तो हमरे खांसी आई, खांसी आई गया हमरे। अरे झगरुआ तो ठीक है, और ढुरकुलिया के साथ हरामी बा, लेकिन का करी, साइकिलिया वाले ने चलावल, हम पिछवा पिछवा बैठ के लक झक दिया, का करी, रही नाते बैठ बैठ जाइला। ऐसा है कल्लू ना, झगरुआ पे तो तू भरोसा कर सकत हो, लेकिन ढुरकुलिया के ऊपर तो तनिको भरोसा करे लायक नाई बा, जान लियो। और ना कब्बो करियो जिंदगी में। आय, ई काहे? भाई, भाई, तू जब कलिया हरियस गयो है ना, तब ढुरकुलिया आए रहा घूमत घूमत, तो कहा तो तुहा कत्ती लाली ला दी, लिपस्टिक ला दी, ऐसा बहुत हमरे ऊपर डोरा डारत बा, जाने हो? तो इन नाते हम भगाई देन, हमका भाग जा से, हमसे बात ना करो। अरे बाप रे बाप, दादा रे माई। अरे बाप, ऐसा ना फुलगेना कह दिन उनका सरऊ हम चुरकी रखा, उखाड़ ले, जौन बड़ा बड़ा रखाए हैं सरऊ है। अच्छा रहाई दो कल्लू, ना गुस्साओ, ना गुस्साओ। हमसे कुछ लेत तो है नहीं, हम तो लाइक देते हैं, तोहरे वारा करत बाय। तुहे जौन लावे दावे के, तो उहे ला ला दे देत बाय, गुस्साओ ना, रहाई दो। हाँ तो सरऊ, आओ, एडू पटा बाटे जाए, हम उन दे के आई वहाँ। हियाँ आओ, हियाँ आओ, एत्ते आओ, एत्ते आओ। का हुए? एक बात तू कनवा खोल के सुन लियो कल्लू, जब तोहार लक झक केहू के संगरी सुने ना तो तुहे माहुर दे दे, मरी ही जाबो ही लागे। मने वो सरऊ हमरे वाली डोरा डरी है, उनके वाले हम ना सरऊ रसरी डाल देब, हाँ। अरे कल्लू, तुहे इतना बड़ा तकलीफ बा, तुहे अपने हित व्यवहारी पे इतना नहीं भरोसा बा। ऐसा ना है फुलगेना ना, भरोसा तो बहुत है, लेकिन यह कुल मामले में हम एक पैसा का भरोसा नहीं करी थे केहू के ऊपर। वही ढुरकुलिया सारे तो और नहीं हमें भरोसा है। अच्छा हे कल्लू हे, तू अब जाओ ना घरे, अपने घरे जाओ, हम जाए गोबर फेंक के आए ना, हमार अम्मा देख ली ना तब बहुत बोली हम्मे। अरे बाप रे बाप, एकर मतलब हमार सासू अम्मा। हाय जा कटऊ, तुहे भगवती माई लूट के लइका जा, तुहे वाल का हमार अम्मा दामाद बनाई है, करठऊ भुजैठऊ। जे हर बार लत्तागिरी करत हुए। कहो तू चाहे जौन फुलगेना, चाहे हम लत्तई करी, चाहे जौन करी, लेकिन सासू अम्मा तो हमार वो नहीं बनी है। अच्छा हे कल्लू हे, हटाओ हमरे आगे से हटाओ, हम जाए जो गोबर फेंक के आवे दियो, हम जाई अपने घरे। हो सैया मिल गइले देहाती, हम शहर के बिटिया, पियवा मिल गइले अनाड़ी, हम शहर के बिटिया, हो शहर के बिटिया, हो शहर के बिटिया, हो शहर के बिटिया, पियवा मिल गइले अनाड़ी, हम शहर के बिटिया, सैया मिल गइले अनाड़ी, हम शहर के बिटिया। बड़की अम्मा, या बड़की अम्मा। हो देखो, हो देखो दादा, जुतवा पहिने पहिन के आया भीतरा चला, भाग, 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 भाग ऐसे, भाग, भाग। हे बड़की अम्मा, एक ठो खुशखबरी सुनाई। कौन खुशखबरी तू लइके आहो सुबेरे सुबेरे? सुनाओ। ऐसन है बड़की अम्मा ना, तुहे अब खाना नाई बनावे परी। हाँ, हाँ, खाना हम्मा नाई बनावे परी, त तहरे दोनों जने सुबेरे आए, आए ठोसबो काओ, तब धसबो काओ, हाँ? अरे बड़की अम्मा, तू नाई जान पायू, हमरे सब खावा जाई और तू खानो नाई बनाए पाइबू। आय, ई तब कौन बात हो रही है? तब के बनाई खानवा? अरे बड़की अम्मा, ता छोटकी पतोहिया बनाई, छोटकी पतोहिया। तुहे भगवती माई लूट के लइके जाए, आज के मरे बिहान के पाहुन धरे। हम सोची हम थकी मानी आई थकी आग बनाई दे दहिजरू का पूत। बड़की अम्मा, आज हम फुलगेनवा से बात के आए हैं, फुलगेनवा कहिस है कि हम तुही से बियाह करब। तोहरे फुलगेना में, तोहरे फुलगेना में आगि लागे। है ये फुलगेना, अउ वह ढुरकुलिया पीछे लाग बाय। ढुरकुलिया से रोज फोने फोन बतियावत है, इनसे बियाह करिया हैजा कटऊ से। आ तुहे हम पटक देब, मर मुराई जाबो। हाँ, वो 17-16 आदमी से बतियावत बा, वही से तू बियाह करबो दहिजरू के पूत। बड़की अम्मा, तब तो ई खुशी की बात है। हम तो कही थे 16 मनई से 32 मनई से बतुआओ। जब वो बतुआई नहीं तो ओकरे धन कहाँ से रही? तो जब धन रही तब सब बतुआबे करी, तो सब जानी चीनी। अरे हैजा कटऊ, ले आई ओका, सारा दिन बतुआया, तू बैठ के ओका रखाओ। कैसे कैसे बतुआनिस, कैसे कैसे व्हाट्सएप करिस, कैसे कैसे काव करिस, वह कुल देखो बैठ के। यह कुल बैठ के देखो, चार पैसा कमायो धमायो ना, खाली बैठ के नहीं निहारो। अरे मैया हो, सुंदर मेहरारू रहे, यह सबसे बड़ा नुकसान है। साला यह तो रखा बैठे परी नहीं, चार लोग खा आगे पीछे हरदम यह कहिए का भौजी का हाल बा। अरे बड़की जिज्जी घर में हई हो? अरे बाप रे बाप, हे बड़की अम्मा, हमार मम्मी आवत बा, कुछ कही वही ना। अब कहबे तबे तो बात आगे बढ़ी, तबे तो तय तमाम होई, तबे तो तोर बियाह होई। अरे बड़की जिज्जी, ई आज चूल्ह काहे बारे हयू? अरे बहिनी का करी, पेटवा जरी तो चूल्ह बरबे करी। एक जने जनते हो बड़े भिनाव के गइन है बाल बीने, भाई त हैजा कटऊ न देखाए नाय परिन है, दहिजरू के पूत कानी कहाँ बाटे मरि गा है वह। हाँ सही कहा थी बड़की जिज्जी, बड़े जने होता तो काहे चूल्हवे बारे परत। अरे बहिनी काव कही, खानवा तो बनाई ली थे कच्चा पक्का, लेकिन कपड़वा धोवत के बहुत तकलीफ होत है। इनसे कही था हैजा कटऊ से वॉशिंग मशीन ले आओ, वॉशिंग मशीन ले आओ, लेकिन ये सुने तब ना। हाँ तो जब नाई लेके आओ था तो यनहू से हम बैठ के कपड़वे धोवाइत बाटी अच्छे से, खप कहिले धोओ बैठ के कपड़ा। का रे कलुआ, तै यहाँ सुबेरे सुबेरे बड़की जिज्जी के यहाँ का करे का आए है रे? हाँ, का करे का आए है तै? हो, हम आए रहन बड़की अम्मा के यहाँ घूमे। दहिजरू के पूत तोहार खटिया निकरे, कहेन है जाओ बाल बीन लाई, दुनिया तोहे घुमास लाग गा है नहीं? मने बताओ भाई, ई दुनिया बा, सूरज भगवान इतना ऊपर चढ़ गए, खाओ पड़ी बे। तब तो हम सूत उठ के देखेन तो तू बिस्तर पर नाई रहे हो। हाँ तो का करी, हम चला आए रहन बड़की अम्मा के यहाँ। छेड़ दी रे बतिया कलुआ, छेड़ दी। नाही बड़की अम्मा, कुछ बात ना छेड़ो, नाही घर लई जाके हम कूट देई बड़ मम्मी हमार, बहुत मार मारी। बड़की अम्मा कुछ ना छेड़ी, कुछ ना छेड़ू बात। अच्छा जा, जा अपने बड़के बप्पा के देख के आओ कहाँ है, गरम गरम रोटी बनाई थे, और जा बला के लेके आओ खाए, तहूँ आओ खा, जा। जाई थे बड़की अम्मा, जाई थे, लेकिन बड़की अम्मा, हमरे मम्मी से कुछ कहियो ना बड़की अम्मा, ना हथवा गोड़वा तोड़ दी हमार।